चलबे कि हमसे बहस करबे? बहस ही कइ लिया। मोबाइलिया अब तो दे दिया। मोबाइल न दे। मोबाइल न मिले तो कमो कर जा। चला, कैसे न चलबे भाई, डंडा। अरे, हुआँ काम का, ये फोटो खींच के रखे, डिजाइन बनवे के, का देख के बनाउबे? ये लिए, बत्ती जला के धरे बाटू। जो सोचा थू, वो सारा काम ना बा। समझ गयो? के तरह काम है? के तरह काम बा? हमसे झगड़ा न करा, चला, हम जौन कही ओका करा बस। आज कामे जो में जाए के मन ना कहता है, बहुत थकाई लग गया है। हाँ, मन कहता है जाई कतौ घूमे, लेकिन भाई घरे वाले सुनिहैं कि चाहे करे लगिहैं। ठीक है, फोन है। चार दिन है भाई, देखियो कि ये चिल्लाए लगिहैं। चलते हैं छते, आराम से ही बैठ के बतलाब। और देर होइ गई, कहीं के बाद देर होइ गई, जाबे न करब काम में। फिर आवत है फोन, उठा ली ना तो भाई। हेलो, हाँ, हाँ भैया, हाँ, नमस्कार। हाँ, कमो जाए के रहा है आज। हेलो, हाँ भैया, रखा, आज ना आ पाउब, आज का दुइ रोज बाद। हाँ, अरे रिश्तेदारी में बा, बरहई तरहई पड़ी है, नाते रिश्तेदारी देखे है, कामो कामो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, जल्दी कामो खतम होइए, बढ़ाए लेब दुइ एक आदमी। हाँ। आज हमारे से जाए के मन ना कहता है तो कामे कामे रखाए हैं। चलते हैं घरे वाले को बताए दे, जाते हैं कामे। बेटी के पापा कानी कहाँ गए, नहीं अभी तक बैठा रहे, कानी कहाँ चला गए कामे में जैसे। नहीं बेटी के पापा बैठा रहे, कानी कहाँ चला गए, नहीं अभी तक बैठा रहे, कामे में ना जाए के है, जैसे उनका कौनो गमी गमाई ना रहा। जाई देखी छते पर तो बतलात होइहैं, कौनो my phone आए होए। जाई देखी तो कहाँ बाटे। का कुछ कौनो का जानी कहाँ चला जात है, उनके निसे पता ही ना रहत, उनका कामे में कौनो चिंता ही ना रहत। हेलो, हाँ ठीक है, आज चला जाए घूमे टहरे, काम धाम न चला जाब। हाँ, घरे वाले पूछिहैं, बताए देब जाए के है काम में। अब भाई वही मिला 8 बजे। ठीक है। जाई देखी। हाँ, ठीक है। यह देखा, फोन माई हरे के आइन बा, जौन कहता ही रहे है। केकई फोन ना, केसी बतियात है? का है? केकई फोन आए बा? अरे तोका हर जगह उ देख परे का है? अरे बताओ ना, का करब्या? केकई फोन आ, बतावा जल्दी से। अरे वो केहू के ना हो, कामो पर के जौन जाए से उनके सबके आ। झूठ बोले ठीक है, लेहे फोरइन के परे का? देखा, बतलात हाँ केसी, कहत हाँ कामो वाले से। अरे पगलानिया, कामे के बात होत रही, कामे जाए क्या ध्यान? काहे झूठिया बोलत है? पटक दे, फुटिन जाए का जान ले। ये तो हमार ना, तोहरे मोबाइल ये है। हो से लाग के देबा तू ही। उमे हरमेश बिजी रही है, का जाने कौनो माई से। दिमाग खराब है का? हाँ, दिमाग खराब है। माई दादा ना बिजी है, बिजी रहे, जौन आप कामे के बात होत रहे, कामे में जाए क्या कि हम सुनत नाहीं ना कि हाँ, हाँ, का कहा कि 8 बजे चले होए। कामवा जाए कहत रहे है। तोहका काम एक जूनी, तोहका हम गली गली हेरी, कामे ओमे तो जाए के ना बा, कौनो तो काम तो बा ना, हमार सामान भियान आ जाए के चाही छोड़ाए के, दहने जौन ठरे है, हमका सामान चाही बस। ध्यान ना आइबे, अब कमात है तो छोड़ाओ तो हइये का। काहे यार, हमें दूसरा से बिजी रहत है। अरे, का वैसो का फोन आई, इतना बिजी रहे, मनई का जरूरी है? तो खलवा काहे ना बतिया पाए, छते पे करे चलावत है। अच्छा, तब आइ गए हुआँ, खाना पीने बनत रहन के देले। और धुआं धुआं लागत रहा, हम कहे चली छते पे बैठ जाई। हाँ, तोहरे बड़ा धुआं लागत, ध्यान से खाना तुहिन से बनवाऊ। ई काम ना है भाई, अब चला जावे से अच्छा परदेस, जानती है। ध्यान से तोहार ड्यूटी खाना के रहे। हाँ, मनमानी वाला काम ना ठीक है, जौन काम कबो ना की, वो काम ना है। ना रहा, फिर चला। हाँ? चला फटा से तैयार हो, चौरो भी धरे के है आज। कहाँ धरे के है? डरामे में। चौरो धर लिया, आज रहने दी जाए क्या? नहीं, नहीं, चौरो धर के जा ड्यूटी पे। ना तो दुई काम तो ना हो पाए भाई, जाबे तो जात ही फिर काम है ना, आउब तो धरब। चल बे कि हमसे बहस कर दे। बहस ही कह लिया। मोबाइलिया अब तो दे दिया। मोबाइल न दे। मोबाइल न मिले तो कमो कर जा। चला, कैसे न चलबे भाई, डंडा। अरे, हुआँ काम का, ये फोटो खींच के रखे, डिजाइन बनवे के है, का देख के बनाउबे? चलिए, बत्ती जला के धरे बाटू। जो सोचा थू, वो सारा काम ना बा। समझ गयो? के तरह काम है? के तरह काम बा? हमसे झगड़ा न करा, चला, हम जौन कही ओका करा बस। हमेशा तोहरे काम तो भा है, तोहरे मन के जानती है। खाना वाना अबे बनते है, टाइम के यहाँ कैसे जाए बिना खाए ना? हाँ, बिना खाए जा। तू बिजी रहबे हर बेर फोन, बिना खाए पिए जा। जात है, हमका का है? हाँ, जा। 300 रुपया हमका संझवा के चाही, चाहे जहाँ से लाग दे है। हम 300 लेब बस। 700 रुपये पाई थे, अबे इनका पता ना बा। कहत यहाँ कि 300 चाही, 300 इनका दे दिया, 400 तो अब हमको बचे। चलो, ठीक है। खाना वाना खातिर तो ना दिमाग पुरवत, खाना वाना तो कौनो पता ना बा, संझवा 300 रुपया तोहका चाही। हैं? पैसा देबे, खनवा देबे। अच्छा, तो एटीएम बिना खान जाई? हाँ, जब तक अभी बने नहीं है, जब कि पापा अभी बनाऊ तो देर होइ गया। हाँ, अपन गलती ना रहे, देर होइ गए। तोहका 300 रुपया चाही, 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 चाही जैसे चाही, हैं? हाँ, हमका 300 रुपया चाही। अभी जा जल्दी काम में, बेर होता है। ठीक है, ठीक है, जात ही भाई। जा तू कामे पे अब। ठीक है, जात। सब लड़के आलू उलू या कहीं पे के धरे हैं सब। हाँ, लड़के कौन आ जानते हैं कि कहीं मेहनत से पैसा आवत है, आलू का आराम से उठाए ले जात हैं, लेकिन दर से ना जाते हैं। सब लड़के हमारे का जानकारी ना रहत है, केहू के लड़के कहा सुना ना करते हैं, अपने मन के सब रहत हैं। चल, लाइट चली गई, कि काम है ना जावे आज। खाना वाना ना बना, कुछ देव ना। ए बिट्टी क अम्मी। का बा बिट्टी क पापा? कमवा जात है, जाई? अबे रुका रहा बिट्टी क पापा, खाना ना बना तो लेहे जा से बोआ, दाना वाना लेता ही, लेहे जा, खाई ले पी ले हा। दाना वाना चबा चबा ले, चूरा उरा दे दे। हम 1 घंटा लखब ना, जात नहीं, आवत है ना। आवत है। का भा? है ना, लेहे जाई में अंगूर है, सेब है, दाना है, खाए चबाई ले, खानो ना बन पाई तो। पैसा खातिर 300 रुपया संझवा के चाही, ओकरी बाद खानवा खातिर देर हो दाना, पापा। अंगूर सेब खाए पे पेट भरे। हाँ, दोपहर में खाए ले, बल्कि दोपहर के बाद चला। लखत का भा, बेर होता है, जाते ना। इहे सेब और दाना चबाए के काम होए पाए ना। हाँ, जा। जात नहीं तू, जितना डाहत यह। हाँ। तोका बहाना बहुत आवत रहत है। जात नहीं रास्ता में, जौन देहा सब खाए पी के चबाए के फुर्सत कर दिए बनकर। 300 रुपये चाहिए, 300 रुपये दे दिए। अरे। काहे गड़िया ना स्टार्ट होता है? अरे, जब सुबेरे सुबेरे कर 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 डैनियन की ना नाधे है, तो शुभ काम होए। ना स्टार्ट हो रहा, गाड़ी खड़ी कर दे, साइकिल ले ले। ठेला तनी तो ठेला। ठेला। हाँ, हाँ, बस, बस, बस। कामे भेज दे हैं हड़बड़ाए के, पहले देख ली का का दे। आइटम ढेर है, बड़ा वजनो बा। ये बड़ा गंदगी है, ये देखिए। बताई दाना है, सेब है, सुबह से खाए ना। ई का हवा? ई दाना है, पका पका कोहड़ा आई। चला, कोहड़ा होइ गया। सेबुआ, सेबुआ खाए ली, देखी तो। हैं? तब आलू कोहड़ा देहे हैं, आलू कोहड़ा खाई। अरे, पैसवा खातिर कहीं 300 रुपया हमका चाही। ऐसे इनके कोहड़ा आलू सब ले चलते हैं, दे दे खाइए अपन। अंगुरवा अच्छे हैं, सोयाबीन दे हैं, आलू दे हैं, कोहड़ा दे हैं। बताएं कि वो है। कामे धामे जाबे न करब। इनका चेक न के होई तबहीं हुआँ चार आदमी के सामने हम बेइज्जती हुई जात है। ये सब हँसाई करते हैं, हम काम में जो देखत देह बाटी हमका कोहड़ा, आलू, सोयाबीन खाए के। हाँ? कामे जाबे न करब। अब भाई ना देखे होत तो ये होत कि चलें तो बताई। केस बिट्टी पापा लौट गया होता है। तोका उहे पैसवा देखात है। ये देर होइ गया का कमवा पे? कमवा पे देर ना होइ गया। कमवा पे देर होइ गया का बिट्टी पापा? नहीं, देर ना होइ गया। यार देखा जौन सहुरवा लगा के दे है। का भा? ई दाना दे है। हाँ। ई दाना या? ई दाना दे है। ई दे है, सेब दे है। ई तो है अंगूरो तुरई देता ही। अंगूर ना। ले, ये अंगूर सेब दे हमका। अरे बिट्टी के पापा, सब एक टाइम धरे रहे, हलबुल हलबुल तोहका दई दे है। दे दो तो ले खा। फिर से हुआँ 9 बजत है, जानती है? और बेटाइम जाए तो मनई काम पे रखे क्यों? हम जाबे न करब। जानती है, ले, अपन 300 अरे रहे से हुआ, लेकिन देखा पैसवा देखात है। दई दे है। गलती होइ गई, पापा। गलती होइ गई, गलती होइ गई तो हमार कौन जिम्मेदारी है? हम वो छुट्टी पाए, जा। हाँ?